तोहार सारी लेखपाली आज हम निकाल लेबे ही। तू पानी से जब बहिरे डंडियाई गयो लेखपाल साहब, तब जतना पनिया में बूड़ा है, वतना काट के अलान कर देब, यहीं खतम हो जाई खिस्सा सारा। तू ससुर पदाय ठीक कर देउ, हम 6 महीना से दौड़ाए दौड़ाए, जतना उखमज तोरे खपड़ाई में भरा है, जब तक न डंडिया जाए, तब तक यही पानी में ठाड़ रहो। बहिरे निकरे के बारे में सोचबे न किहो बिल्कुल। तू लेखपाल बना घूमत है ससुर, कम कर सारे भोजा छोर। ए झंझटी, हम सरकारी मुलाजिम होई, सरकारी ड्यूटी पर हन। अबहीं हम्में बख्श दियो का बताए देइत है, नाहीं जौ कहूँ यहाँ से हम जिंदा बच गयन, तो तू नाहीं बचबो। तोहरे हम लहसुन गाड़े के भुइँ न छोड़बे का बताए देइत है। हाँ, चुप्पे मुँह बंद करके वहीं ठाड़ रहो। तू पहले जिंदा बच के तो देखाओ हियाँ से। तुहाँ जौ 24 घंटा यहीं ना ठाड़ राखेन ना, तो कुछ करबे न किहन जिंदगी में हियाँ हम। यह मनई मानो केहू का आवे नाहीं बाय। यहीं तू ठाड़ रहो, यहीं किनारे हम बैठा हैं। कोशिश न किहो बिल्कुल तू। मने तू एकदम में बौराई गए हो, का हो झंझटी? हाँ, उ सरकारी मुलाजिम होए, जौ यहाँ से बच गए तो तोहार खेतवा घरा कुल रसातल मलई के जाई पहुँचाए दे, जानो? छोड़ा ओका, जाए दो जहाँ जात है, ड्यूटी पर है। नाहीं, अब्बे पता नाहीं का हो जाए, जौ यहाँ से छूट गए तो। छोड़ा ओका, जाए दो। काका, हम्मे फांसी दामर चाहे जौन हो जाए, हम यन्हा नाहीं छोड़ब आज। यनके आधा धजा जतना पानी में बूड़ा है, उतना काट के अलान कर देबे का बताई देत बाय। ठीक है, जवन कुछ होई तवन हम देख लेब, ओकर हमें कौनो चिंता नाहीं है। अब खपड़ाई में कफन बांध के हम निकरा हन। तुहूँ बौराहपन वाली बात करत हो झंझटी। अरे तोहार पटीदार थोड़ा हुआ, या लेखपाल हुआ, इनसे साहेब सुबह यस बात कह के काम आपन डंडिया लियो। काहे बौराहपन एकदम अगुआए हो नास भने के? हैं? छोड़ो ओका, जाए के हद भने के। का आखिर तू कीन का चाहत हो, हैं? का बे तोहार मियाँ जोत ले हैं ये? हम मजूरी धतूरी कइके आपन पेट पाली, आपन परिवार जियाई कि यन्है सार का लइ जाए 10,000 देई? बताओ, यन्है पूछो यनसे क्यों, क्यों यनके ऊपर जो हुए तो यनसे पूछो पछोरो कि हमरे बप्पा खेत में हमरे नाव काहे नाहीं चढ़ा है। मने 12-14 किस्त आइ गए सम्मान निधि के, अबहीं तक एक धेला हम नाहीं पाएन। अब यह सार 6 महीना से हमें दौड़ावत है, 6 महीना के बाद कहत है 10,000 रुपया दियो तब चढ़ाई तोहार खेत तोरे नाव। का करिए ना, यनके बाप के जागीर हमें मिला है, जवन हमरे दादा छोड़ के गए तवन हमार हुए, हमरे नाव काहे न चढ़ाए? अब ई तो गलत बात है लेखपाल साहब, जैसे कुछ तोहरे बाप के जागीर तो नहीं मिलत नाहीं रहा, यनके दादा के खेतवा हुए तो ओका यनके नाव तुहें चढ़ा दे चाही कि नाहीं? अब गलत करत हो, ऊपर से रोवतो गावत हो, यह हमिया नाहीं सोझात भैया। गाँव के मनई के अब धैर्य जवाब दे गए है, यही से थोड़ा समझ बूझ से काम करो। देख लेव आज तोहार का हाल है, जब कहूँ 4-6 घंटा यही पनिया में ठाड़ रह गयो तू, तो तोहार निचवा वाला सारा सिस्टम फेल हो जाए भैया। ये कुल काम नाहीं करे चाही हो। अरे तो लेखपाल साहब, तू तलवा में काहे घुसर गयो? तुहें मने ताल गड़हा मिला रहा, कहूँ पेड़े पर लब दौड़ के चढ़ गए होते हो, कम से कम सुकून से बैठ तो रहते हो। अभी पूस के महीना ताले के बीचों बीच तुहें ठाड़ किहे बाटे ये, ये महन कितना देर तू ठाड़ रहबो? ना मनाए अब माने, तो तोहार तो काम 35 हो जाए तलवा के अंदरवे हो, हाँ? काका, ये हमें घरे बलाए के हमारी हाल कीन है। पहले घरे बलाइन, ओकरे बाद कुकुर लोहा दीन है। अब कुकुरा खेदे रहा, हमें नाहीं कहूँ राह मिला हेरे, तब यही तलवा में हलि गएन है। कह दो हमें छोड़ दिया, नाहीं तो इनके ऊपर राष्ट्रीय सुरक्षा कानून लागी, ये उछिन्न हो जाइए, का बताए देता है। अरे कानून कायदा तो तब लगइबो जब यहाँ से बच पइबो। एक काम करब लेखपाल साहब, अगर भलमनसाहत चाहत हो आपन, तो तुमसे एक कायदे के बात हम कह देत है। यनका खेत यही लागे, इनके नाव दियो चढ़ाए। समझो नाहीं समझो? यनका खेत यनके हक में आ जा, तू जाओ अपने घरे, ये कुल मामला में ना बाझो। हाँ, ई बात बिल्कुल कायदा कहे लेखपाल साहब, यस है, यनका तोहार कुछ बाधा नाहीं है और व्यक्तिगत मामला, यनका खेत यनके नाव आवे के, उहे दियो चढ़ाए तू, या तुहें छोड़ दे है, तू चिंता न करो बिल्कुल। अरे तो भैया, पहले हमें बहरवा तो निकालो यहाँ से, हमार निचवा वाला गोड़वा ओड़वा एकदम सुन्न होइ गया है, कुछ काम नाहीं करत, सबेरवा से यहीं हम घुसा रहा ना, तो भाई बहरे निकालो, यनका जवन कुछ बाधा है तवन हम निपटाए देत बा, हमार जीव छोड़ो। ना, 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 तो हम कौनो कर्मे छोड़बे न करब, हमें खेत बारी चाहबे न करी, मिले सार चाहे धंस जाए। अबहीं तक नाम नाहीं चढ़ा रहा तो का मने हम खेतिए नाहीं करते हैं, हम तुहें ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब, चाहे एकर परिणाम जवन कुछ हो जाए। अब एकदम से आग मुँह तक ना उतारू है जाओ झंझटी, यन्हे छोड़ दियो, बहरे डंडिया आवे, तोहार खेत बारी तोहरे नाव करे, अपन तुम मौज से जिंदगी जियो, यनके पीछे न पड़ो भैया। ठीक बा, तोहरे सब कहत तो निकरें, हमार खेत हमरे नाव यही लागे करें, तब यन्हे छोड़ब, एका जाने रहो। हाँ ठीक बा लेखपाल भैया, निकल जाओ, निकल जाओ, बहरे निकल जाओ, यनका काम कर दो, जाओ तू, ठीक है? अरे पहले ये कुकुरा के यहाँ से हटाओ यार, यही की वजह से तो हम यहाँ पनिया में बाझा, एका हटाओ ना, अब निकरे के बदिया नोच ले हमें, तू जबरदस्ती वाली बात कर, तो कुकुर हटाओ यहाँ से। ना, ना, बिना हमरे कहे वो कुकुर तुहें सूंघे ना आए, तू परेशान ना हो, वो बिल्कुल नाहीं काटी, आओ यहाँ लंग से तू निकरो।